100 रुपया ले लेबा, वही लगते हम गिरू गए। सही बात कहा है, लालच बुरी बला है। का होई, का कही? ए भैया। हाँ भैया। उठाए देता यार। अच्छा, तू ही नहीं हो दवाई छिड़के वाले का? हाँ यार। ये नहीं तो फोनवा करे रहे, नहीं तो आवत छिड़के। अच्छा, तोहरे खेत जाए के रहा का? अरे, ये खेतवा जो पसर परा है, तू उठावा यार, उठा भैया। चलाया ना, वो तो सही। अरे बाबा, भले है? हाँ, हो ये भले। ठंडी वंडी बहुत परत गया रहता है। हाँ। हाँ। तब तापत है। ताप ले, ठंडी वंडी बहुत परत गया है। कपड़ा वपड़ा बढ़िया पहिने है? हाँ। जड़ात तो ना बा? नहीं। जड़ात हो बताओ, और बारी बताई, उनका पेट्रोल वाले में फोन लगा दी। नहीं। बताओ, लगा दी विजय? लगा देता ना। क्या देखा, सब लगा दे। लावा, लगा देते, यही पे बड़े बच्चे ठंडी उंडी बहुत पकड़ गया है भाई। रुका, लगावा तही। हेलो, हाँ भाई, ये टंकी वाले बोलता है? हाँ। हाँ भैया। तेल भेज दे। कहा था यार, एक टंकी तेल भेज देते हैं। हाँ, जल्दी आवा यार, ये बहुत ठंडी पड़त गया है। ठंडी पड़त गया है। तब आ रहे हैं। और दीपक भाई? ठीक है। और बाबा बोले, हाँ? हाँ, हाँ। अरे, ठंडी बहुत पड़त है अब की बार। ठंडी बहुत ही है भैया। हाँ। सब पर बाल तापा का। अरे, हमका से एक ठंडी ना लागत। वो कहा तो अलुइये सही बात है। हाँ, सही। गेहूं में सींचे के ना है? हाँ। खदियो दिने डालत रहन है, सींचे के ना खदी गेहुआ? खदिया सींची है, तू सींचे तो। हाँ, वो कहत ही। लेकिन लाग ना है। चलो यार, सीधे खेतों में घूमिए यार, एक दाएं। वो बात रे, हम खेतों में देखे, तू सब बैठे रहे, हियाँ रुक गए। तू यार पहले के बताओ, का कह दिया, जो नहीं रहता हमरे ऊपर। तब तो तू बारे है कि हम बारे ही? तो कैसे हमरे ऊपर आवता है का ई? या ये आवता है यार, या ये। यार, अरे यार, देखे यार, जरा देबे का? अरे, जला देता पूरा। अरे यार, अब ये छोड़, मने ना कहा था यार। चल खेतों में घूमिए यार, हाँ, देख चला। यार, गेहूं वहूं कैसे बा यार। चला देखे। बाबा तापा आवत है, तू ही रहा। अब की अलुई कितना लगाए हो? अरे लगाई 4-5 बीघा लागे हो यार। हाँ, वो तो हो गया। हाँ। ये आ होता 10 बीघा आलू। अरे यार, तोका दिखात ना बा का? तो हमका एको बेस्सा ना लागत कि 10 बीघा आलू बताओ। पहले नंबर जाए तू चश्मा बनवा लिया। चश्मा ना, हमका उसे न दिखाता है, देखा था, ये सब देखा था एकदम पलाई। एक कई देखा, एक कई देखा, दिखाता है कितना दूर तक ले। अलुइये में दवाई ववाई ना छिड़को, देखा था पूरी अलुइये एकदम पलाई गया है। यार, अब हमका का पता यार। अरे, तो हमका लिया आवे के चाही ना यार। अरे, तो तोका लिया तो आई तबे देखा था, देखा। अलुइये मोटानी है, वो खोदे तो हक को मोटानी है कि ना? इतना बड़ा बड़ा आलू निकरा बा। तो ओका दवाई छिड़कवाई के ओका छोट करवा दे अलुइया। काहे का? ज्यादा बड़ी बड़ी रहे तो खा ना पउबे। यार, ओका थोड़ी ना ऐसे खाए का है, ओका काट काट के खाए का है। हम तो कहते ही यार, ये सब देखा था एकदम पियराई गया अलुइये तो है यार, एका बुलाओ दवाई छिड़के वाले का, ओका लाओ, हम नंबर बताओ तो ही आज। ले, बतावा। उनके लगा फोन लगा दिया यार, हमें तो दवाइये छिड़क दे यार। हेलो, हाँ चाचा, अरे कहा था यहीं एक जने क आलू में दवाई छिड़के के रहन। हाँ? हाँ, हाँ, वहीं आ गया, थोड़ी देर में आ गया, कोनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, ठीक है। ला बाटा है कुल के, चला सारे ना जे कुल छिड़काएंगा 50 रुपया का, जो लेथे 100 रुपये लेबे। अरे का साइकिल के, अरे यार साइकिल के सर। अरे यार, 50 रुपया के चक्कर में कहे यार, 100 रुपया ले लेबे, वही लगते हम गिरू गए। सही बात कहा है, लालच बुरी बला है। भाई, का हो, ई का कही? ओ भैया। हाँ भैया। उठाए देता यार। तू ही नहीं हो दवाई छिड़के वाले का? हाँ यार। ये नहीं तो फोनवा करे रहे, नहीं तो आवत छिड़के। अच्छा, तोहर खेत जाए के रहा का? अरे, ये खेतवा जो पसर परा है तो। उठावा यार, उठा भैया। चला ना, वो तो सही। उठाए देता यार। अच्छा, तू ही नहीं हो दवाई छिड़के वाले का? हाँ यार। ये नहीं तो फोनवा करे रहे, नहीं तो आवत छिड़के। अच्छा, तोहर खेत जाए के रहा का? अरे, ये खेतवा जो पसर परा है तो। उठावा यार, उठा भैया। चला ना, वो तो साइकिल चला, साइकिल नहीं लेबे। हाँ यार, बुढ़ऊ। अरे यार, देखा। अरे लीलगाय, बिना तार घेरा है, तुम्हारा तरवा ना। देख, देख, नहीं। पाया ना पाया? हैं? मशीनियो तोड़ देहा यार। अरे भैया यार। ई कैसे हो गया यार? साइकिलिया यार। सही है, सही है। साइकिलिया ना, एक चक्कवा नाच गवा हा, चक्कवा नाचा थे साइकिलिया का, कहानी क्या है का? पेश हो रहे ई। ये अरे, सब हाँ, एकदम फिर? साइकिल सोझ है यार। हाँ, फिर का भवा हा? तू पाए कि नहीं? हाँ? छिड़के के बाद दवाई है। कहीं ना हो गया ये। ये खेल दे बही। अरे यार। अरे यार, गिरावा जिन यार, साइकिल यार, जान दा गरीब मनई आई, तोहरे सब के ना हो गया ही हम। खड़ी करा मार साइकिल। हाँ, यही में दवाई छिड़के का है। ये करे बिना बोलाया है? अरे यार, तो इतना खेतवा बात कितने बिना बोलाई है? यार, उतने हम तो जात रहे हैं, कोहड़ा हुआँ जात रहे बाजार। आज जानत रहा, और देख वह जात रहा, उ जात रहा, खड़ा उ जात रहा, उहे जात रहे, देखा, कहा 5 बीघा ओकरे चक्कर में छोड़ के आइला बा। का? खड़ा हो? हाँ, कहा 5 बीघा। जो ना जो जाता का? हाँ, उहे देखा जात रहा, कहा 5 बीघा है, वही बिना छोड़ के आए हैं हम। चला, लदावा, फिर के। उठाऊ बे यार, खाए पिए ना है का? रुको, उठावत है भाई। काहे टेंशन लेत हा तू? अरे यार, हमका ना उठावे कहत ही। तो डब्बवा उठावे कहत ही। डब्बवा, डब्बवा उठावा दे, उठावा तो हाँ। छोड़ा। पहले अरे यार, एक बात तो दे दे यार। अरे ते थिमावा तो ही यार। पहले हमसे ऐसे स्कूलवा जात रहे पहिन के बस्तवा। बस्तवा, हाँ, बस्तवा पहिन के जात रहे। नथिया हमार उठावा। नलिया। अरे यार, बंदूक एका ना कहत ही मारे का? ई नलिया उठावे का रे तू। तोका हम कहत ही हमार नलिया पकड़ावा, नजलिया। बंदूक मारा था, हाँ। हमरे मथे नहीं मस्ती नहीं कर, बतावा बस। ए, डाउन, डाउन। ए भैया, ए, पैसा दे बा यार, तू तो यार ये का करता, खेतों में मिल के मारबे की? अरे, ये देखा था यार, कैसे मारा थे रे भाई, हेडशॉट ये। हाँ, मार भैया ने। ये, ए, तोरा, तोरा ना यार। ले भाई, दवाई छिड़का तू। छिड़का आता है। इन छिड़के कहा है? चला, इला खेत मिला। छिड़के। पाला मारे आई देहन देहा। पाला मारे है? हाँ। हुआ ए आई तो ले दवाइया हुआ आती। कौन? जर गई तो। अरे यार, तू कैसे यार लिया का आया? एक पाला मारे बा, एक सही करावे कहा है। का पाला मारे है? हाँ। अब का करे? तू दवाई लाया है जरावे वाली। इनके जो न लुइये भा बा, उहो जरिए थोड़ बहुत ये है। अरे लुइया न जरे, तत्ता ना बा रे, आग लुइया जरिया है। अरे ओसना जरे यार, ई पियर तो होइए पूरा। पियर हो गया तो हाँ, ओका बता रहे जब पियर हो जाए, हाँ। ओका तो भैया साला क्यों हरियर हो गया, डाल दे, ओका पैसा ना ले भाई। अच्छा चलो मारा। हाँ चलता ही। मारा। अगर एको पियर भत पैसा न देवे, एको ध्यान दे, हाँ। तेरी है तो वही आवे। अरे डांस करे ना जाते ही तो कहा। हाँ। सही छिड़का दवाई पहले नहीं तो एक पैसा न दे, ध्यान दे तू। अरे भैया यार, दवाइया तहार बराबर परे, चाहे हम डांस करे, चाहे जैसे तहार लोग को कचरी है, आलू तो आए हम नीचे यहाँ पेड़वा दिखा देबा, कहाँ डांस ना करता है, छिड़कत ही। अच्छा। पेड़वा काट ली। नहीं, काटा जिन, ज्यादा जिन का धीरे हम तू तही नागिन डांस करता है यार जैसे। हम तही छिड़कत ही। हाँ, छिड़का। मशीनिया चालू करे। अरे यार। आहा, एकदम लंठे का यार तू। चल, अच्छे। तो यार, फुअरबे ना। अरे यार, छिड़काई देबे कि नाय? छिड़का तो ही का? उठा, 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 उठा। उठा नहीं, मार, मार भैया। तू यार गिर गिर पड़त है, इतना लाद। अरे यार, इतना, ये सालू थोड़ा बोई जात है। तो कैसे बोई जात है? ऐसे इतनी बड़ी बड़ी नाली कई दे। अरे यार, जौन खैर खेते में फंस गए कि ये खेते में हमका वाइन नाई रहा है। अरे यार। बस करा भैया, बस करा, बस। थकाई लग गए। हाँ, हाँ, 5 बिस्सा आलू ये ना रही, 1 बिस्सा आलू में तो थकाई लग गए। हाँ। उठा जल्दी। सांस फूले लाग यार। ये कैसे बांधे रहा, खुल गया? अरे यार, तोड़ दे का? अब का होए? अरे यार, अबे दवाई ना देबे, उतना तो है तो वे, उतना हमार मशीन तोड़ दे। तू उठा यार, ये हमका देख चूतिया बनावा यार, ये तो फंसा अरे यार, सांस फूले लाग। सांस फूले लाग, एक बिस्सा में तौने कहत रहा। हाँ। 5 बीघा होत तो। अरे यार, बहुत ऊंचे यार, बहुत लंबा है तू। इतना गरू ना है ना, जितना काखा था तू एकदम। अरे यार, बे तोहका का बताई, चार का ई 50 किलो मशीन रही थी, जान ले, तो जान ले हालुक हो गया, तो ना उठत गया है। गरू हो तो और उठत होत। अरे, 2 साल, आज से ना छिड़का तो एकरे पहले अकेल उठाए चल लेते रहे भाई, अगर गोड़वा यह ना हो ना, तो हम अकेल कहाँ गोला उहे ना होता है। अच्छा, गोड़वा ना हो तो चल ही लेते। चले भैया, मालिक से पैसे लेके दवाई उवाई लेके है। चला। या हाँ, मालिक का पैसा ले ले। कहाँ बाटेन? या हाँ। हाँ भाई मालिक, हो गया दवाइया है। छिड़क दे ही। हम नागिन डांस करत रहे। अरे यार, सही छिड़के यार मालिक, जरे उरे ना, बताई तो पहले छिड़क देबे यार। अगर तो खेत में कोनो दिक्कत आए, हाँ मालिक। तो जान ले, हाँ। हाँ। हाँ, हाँ, जोन होत मालिक के यार, मजदूरी दे हमार, हम चलते ही। कहो, मजदूरी दे दी? औ का मजदूरी? 50 रुपया होत बा, ज्यादा ना है। बस? हाँ। यार, सही बताओ तो। कुछ सही लगा ले। अरे यार, का सही लगाई यार, कहा बात यार, तब 50 बतावत है, नहीं तो एक तो एक कुल लेई थे। 101 जैसे दक्षिणा लेता है तू तो यार, पंडित हो गया यार। दक्षिणा ना है। तो? अरे यार, एक तो, अरे यार, गलत 50, हाँ यार, 101 लेबई करी थी, वो तो 50 मुहना गलत भी करेंगे। 101।